जीव समझ ला तसल्ली होइ गई, हम तो कहे पैंटो में होइ गया है भाई। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। तो यार अनमोल। हाँ भाईवा। यार पंकज के धनवा में वायुसेना वाला फ्यूल टैंक गिर गया है। भाई? हाँ, पूरा गौना वाले गए तो देखे। चली देखिए का? नाही यार, हमरे यार भूख लागी है बहुत यार, हम चली घरे यार, कुछ खाना वाना खा ली। अरे चली देख आई। नाही बे, मन ना कहा था। समोसा खवाया यार, खाबे? खवाबे? हाँ। पक्का? चला। चलो, इसे सुनील लोग लिया ली फिर, हाँ, गड़िया वही का। लेकिन हिसाब से पैसा लीन है भाई, ज्यादा ना खाया। ठीक है यार, चला। चला। सुनीलो यार, लिया चलता है, लेकिन बड़ा कंजूस है यार, पैसा वैसा देत ना है यार। चला, पैसा ना दे, गड़िया तो रहे। गड़िया लेके चले? चला, कहा जाए, देखा, चला। चला। ए, सुनीलवा। ए। आ चला, समोसा खाए आई। समोसा? समोसा का तो पैसा देखो। नाही यार, समोसा वमोसा खाए ना जाबे आज हम। हमार पेट भरा है, हम वहीं खाए उठे है ना। हाँ। देख लेना अनमोल, पैसे नाम में नौटंकी कइ देन ना है। हम लिया चलते लेकिन खवाए ना पाओ इनका। चला, एके पैसा हम दे देबे यार। चला, तू ही खवाया, लिया चलता, हम खवाऊ ना। चला, चला, समोसवा खा ले, पैसवा हम दे देबे। यार अनमोल, लेहे यहाँ ना पैसवा। हाँ यार, लीन है यार, इतने एकरे भरे कहा, एकरे भरे देखा हुआ हंसउआ न करा यार, दुकान काहे से हम ही तू ही भरे कहा पैसा। चला, आओ, चली हो। कहाँ गया यार ई? कहाँ गए बे? ए, देखा है, हम तुमसे पहले तैयार हाँ। आवा, आवा यार, जल्दी, इतनी तेज भूख लगी, जल्दी आवा यार, चली जल्दी। चला, चला, बैठा। चला। कहा पेटवा डम है, का पिलासा हो गया? हमारे से पहले। अरे यार, हम कब कहे? देखा हो? इतनी देर पहले वहाँ का कहा कि हमरे भूख ना लागी, अब वहीं खाना खाए के बैठा है ना। कहे बचपन के हा हा है, आज के हा हा ना हुआ। हम कब कहे यार, हम कहे भुखिया लागी है, अभी चलते ही खाए। जब हम कहे हमारा पैसा दे के बारी आए तो हाँ, तब तो नहीं। अरे यार, काहे मैं मारता है यार? अब कतो ना जा, हट, अब कतो ना जा, हट। गड़िया में क्या रे, खाऊ ना पाए यार। हटा बे, चले जाए, खड़ी करी। गइली बजारे गोरिया अंगारे, गइली बजारे गोरिया अंगारे, आशिक पछारे से मारि रहे धक्का, घूंघट तरे दाबहि गोरी गोलगप्पा, घूंघट तरे दाबहि गोरी गोलगप्पा, घूंघट तरे दाबहि। का खाता है? कुछ तो नहीं खात रे। कुछ तो खात रहा बच्चा। कुछ तो ना ले रे। चेक करावा। कुछ ना ले नहीं। अनमोल कुछ ली ना, झूठ बोलता है। कुछ तो खाता है ना? नहीं, कुछ ना खाता है। कुछ तो खाता है बच्चा। का लुकावत है? कुछ ना लुकावत है यार। हट जा, हट जा, मार दे, हट जा। या देखिए यार, समोसा खाता है, देखिए। कहे ना, ये अपन चीज ना खाओ, हमारा गरम है सारे, इसे गरम अंदर वो भर लीन रहा। हाँ, हाँ, न खवाई चक्कर में। हट जा, मार दे, ठीक है, हट जा। हट जा, मार दे। तू हमारे खा कर ना जा। मार दे। हम लाई तो लेना, लेकिन हम खवाऊ ना, ओका बता देते, आपे चीज कबो खवावत ना है, और हम खवाऊ वाऊ ना, चाहे जितना कहे, वही सामने बैठ के ललचवा ललचवा खाबे, पर खवाऊ ना ओका हम। चला, आज बहुत रोज ललचवावत, आज खवाई ना है। का हो सुनील? हाँ। का हाल है? ठीक है। का लाया हो? जा। कहाँ तू? वही दिन खवावत रहा तू। छोड़ तो लिहा, बताओ दा। तो अपने हम जबरदस्ती से खाए हैं। एक दिन दे आओ। आवाज दे रखिया महू का। हाँ, नहीं। हाँ? ओ मेरी कल्लो, मेरी बल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी बल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी बल्लो, कल्लो, अरे मेरी कल्लो, कल्लो, अरे मेरी बल्लो। तनी खवाए द्या। खाबे? हाँ। सही, सही? खवाए दे तनी के यार। खवाए जवन मोल नहीं, हगीज लावे के पड़े तोका। ललचातो है। हाँ? ललचाता है, दे दे यार। ले तनिक खा ले फिर। नहीं यार, गड़बड़ा अपने हाथे जनाई ले ले साथ बुआ। रुक, अरे तनिक लेबे करब हम, तनिक लेबे करी थे। तनिक लेंगे यार। और का? देखा था इतनी का है? ई बारे नहीं देत रहे तो का? दिखा दे आप असली औकात। बस साले, आज के बाद हमरे साथे रहे, बस। कहाँ गबे यार, यहीं तो रहा यार, कहाँ जाए बच के? चलो। सार, ओकरे हाथे में आ गया खाए वाला। कहाँ गया यार? कहाँ गया यार? अबे यहीं रहा अबे। यार, हवा बन गया साहब। अरे भाई यार, चलो आज कभी ना हेरे मानब ना। चलो। सही है। देख ले, पक्का यहीं आए। पता, ये जगह बची है, यहीं आए, पक्का तू देख ले। चला देखत है, वो तो आवत है कि ना आवत। देख ले। आज आए छोड़े कि ना, या। अरे, ए, रुक जा। छोड़ ले, छोड़ ले, अनमोल, अनमोल, छोड़, छोड़। ले। खाए ले छोर छोर, कल सबेरे पता लागे। जा। कहत रहे तोका जिन खा। ये तो छरछरात है ना। पहुँच पाऊ कि ना हुआ। आराम लग गया भाई जान ले एकदम। जीव समझ ले तसल्ली होइ गई, हम तो कहे पैंटो एम होइ गया है भाई।